वैसे जौने हिसाब से गर्मी पड़त बा, भैंसी के लिए ठीक बा ना? बहुत सही बा, सारा दिन बेचारी नहात हैं। ऐसे एक बात कहे के ना चाही। का? वही साइज के मत हुए। न्योता करे आए यहाँ के दोस्त। हेलो भैया रे, नमस्ते, राम राम, गुड मॉर्निंग। आप सबका स्वागत बा हमरे फिर से एक नए ब्लॉग में। तो भैया रे, जैसे आप सबको पता बा कि हमरे खिया के शादी एकदम बहुत पास आ चुकी बा, तो हमरे घरे सब आ चुका बाटे। आप सबको हम देखावत हई हमरे खिया का होत है, सब इकट्ठा बाटे। देखा, गदेला लइके। तू का करत बाटे ये? इन्हन का रखावत है। डलवा लइके हम जाइए ना। डलवा लइके जइहे ना, और कंचित गिर जइहे ना, दंतवा सब चला जाए, बियाह पहले खोड़ा हो जाए। तो जमाल पे जइहे ना, तो खिड़की सबके खुली। नहीं, हम सोचे, तू सोचे बड़े डलवा लइके तो चला जाइए। एक बात बा, मगर अगर डाला पे एक दिन रह जाए, 2 दिन, तो डाला रह जाए कि तो गदेला रह जाएंगे। हाँ, खट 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 मरिए पगलवा जाए। लेकिन ये है, यहाँ डलवा बा ना, कुछ रहाइश यहाँ घर में न उधरी रही है, यही पुधरियान रही है। घर तो रोज से संझा सुबह पोछा लागत बा, मगर जैसे भरा सरिया। सरिये भरे, जब तक शादी न बीत जाए तब तक सरिये भरे। तो दिखाई दा, हमरे खिया भैंस कैसे नहात ही। कैसे ना, स्विमिंग पूल है उनके भैंसिन का। स्विमिंग पूल, देसी स्विमिंग पूल। हाँ, वैसे जौने हिसाब से गर्मी पड़त बा, भैंसी के लिए ठीक बा ना? बहुत सही बा, सारा दिन बेचारी नहात हैं। अब भाई जैसे ना, जैसे भाई मौसम बा, अगर ऐसे बराती दे रहा। डर लागत रहे। नहीं है भाई, जैसे इतना खुला धूप बा ना। हाँ, रहा तबो ठीक रहे, बाकी तो देखा भगवान का का मंजूर है, सुखते जयमाल होए देवैया है कि नाही। वैसे तो आज फिर कुछ कुछ मैचिंग करते हैं। देख के पहनू का। तो से पहले हम नहाए हैं। लेकिन हम तो ये पहिनबे करबे, हमेशा पहिने ही किए लाए। तो गर्मी बहुत ज्यादा रही, जाना तुमका गर्मी मोट कपड़ा ना पहने। हमरो मोट ना बा, हल्की। जौन कपड़ा पहने पहने पुरान हो जात ना, वो गर्मी में पहने लायक सही रहत है। हल्का हो जात ना। नया कपड़ा ज्यादा गर्म होता है। चलो। किरण के अफसोस बा का? केका का? बियाह हो गया बेचारी। अफसोस ना रहे। हाँ, तो भाई कई दिन रहे। मगन रहे। अरे, कितना मगन रहे, लेकिन वो मजा ना रहा। मगर हमका ऐसे लागत अपने सबके शादी में जानते ना रहे कि ये शादी के बाद इन्हें टेंशन मिलत है। अपने शादी में क्यों पता थोड़ी रहा, तो जैसे माने कहते, जौन चीज मुड़े परत तब झेला जा, समझ में आवत। अगर हमसे केहू राय पूछे, शादी कइ दे। हमका तो आपे शादी ढंग से ना याद बा, कैसन भय रही। अगर हमसे केहू पूछे शादी कइ ली ना, हम तो ये राय देब कि शादी एक झंझट है। हाँ। शादी बिल्कुल ना करे, अकेला टेंशन फ्री रहा। आय, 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 आय। झंझट ना बा? कुछ ना। कैसे नहीं झंझट बा? अगर जीवन साथी अच्छा है तो जिंदगी स्वर्ग है, अगर बेकार है जिंदगी नरक बा, जान ले। जैसे मने कहा थी कि शादी कैसे हुआ अटे कि लड्डू जे खाए वो पछताए, जे ना खाए वो पछताए। जे खाए ले बा उ सोचत ना करे होई बियाह तो ठीक रहत, जे ना करे रहत, उ जे कइ ले रहत उ सोचत ना होत। कोनो चीज के दिक्कत ना रहा, सबसे ज्यादा टेंशन रहत है, जिम्मेदारी रहत है। उतना भाई घरे उठ बहन के पास ना। तब फिर ओस रात शादी पहले आजाद से एकदम खा पी घूमा, अपन ऐश करा हो ना। आदमी देखा, लड़कियां बच्चे देखा, सास ससुर देखा, घर दुआर देखा, गोरू बछड़े देखा। हम तो शादी से पहले कतो ऐश नहीं करत। कतो ना आ जा पाते रहे, बरके अब आवत जाते ही कुल। ए भाई, हम शादी ठीक रहत है, जरूरी रहत उतना। अब तब करब ना, जमाना के हिसाब से ना, बंदिश जरूरी होत है। हमरे पापा तो कह रहे हैं, "भाई, अपने मन के पहनू, अपने मन के खाऊ, मगर जाऊ ना अपने मन के कतो, बिना पूछे ना जाऊ हमसे।" तो है ये है। तो का पता, एकदम तैयार बरे मामा के मेला देखे। अम्मी है कहीं तैयार हो के पापा से पूछे ही। और अम्मी जनबे करू महतारी जी। और देखिन बिटिया के मुँह लटका तो कहीं तैयार हो जब पूछे। आज जैसे तैयार हो वैसे पापा। अरे तेरे पापा की उम्र बहुत लंबी है। नाम लेता है। भैया रे, आप सब देखा तो ये हमरे पापा पीछे से आवत बाटे। इनके नाम लीन जैसे वैसे हमरे पापा आए गए। उम्र बहुत लंबी है। हाँ। नाम लेता है हाजिर हो गया, सोचा तकिया से यहाँ पहुँच गए। भगवान कहते हैं ऐसे सारी जिंदगी इनकी उम्र लंबी रहे। तो भैया रे, आप खुश रहा। तो भैया रे, आप सब ऐसे ब्लॉग में बनाए रहा, आगे सीन आप सबका बाद में देखाउब। हमरे पापा आ चुका बाटे, चले हाल चाल पूछ ली तनी के। कहाँ गए? तो होत यह मोबाइल में पापा हाजिर। नमस्ते बाबा। हमरे पापा आ चुका बाटे, जैसे पापा समधियाने आए बाटे का? नहीं, बिटिया किया। अच्छा। समधियाने बिटिया किया। हम सोचे समधियाने आए बाटे। बिटिया दमाद किया। अच्छा। तो चली पानी वानी लाइक the अपने पापा का, हाँ? आ? अब एक नहीं सब बता सकत है। कहाँ से आई गई? न्योता करे आए यहाँ के तो से। मामा रे, गुन्नू मामा। मामा। मामा, वो दिखाइए, बंदर कार्टून दिखाइए। कल एतवार आटे। आज एतवार है ना? कल सोमवार है, 8 दिन हो गए। तो फोन उठना बात हो पाई। किसी ने पहचान नहीं रहे, आप हमको नहीं जानते। सीधी सी बात है। उतरेगा? हैं? दीदी? लेट हो गया। चला कुछ खाना वाना बनवावा, बैठे बैठे। अत्तर भैया कहते हैं पनीर बने। राज सीधा हल्दी बने। वो सही रहे। हल्दी बने पनीर, जौन दिन बारात आए, वही दिन बने पनीर, सुबेरे बासी खावा जाए। हल्दी बने, तो जौन दिन बारात आए, वही दिन बासी खावा जाए, वही दिन तक के। जौन दिन बारात आए, वही दिन बने, तो विदाई के दिन ताई बासी खावा जाए। वैसो बदनाम रहत कि मेहरारू ज्यादा पनीर खाते हैं। पनीर खा खा मोटा नहीं ना। हाँ। तो और ही बिना तनी शरीर बन जाए। तोरे भैया बाटे जे पूछे, मतलब, कहा जब केहू बैठा रहे, पूछे कहीं, जैसे कहा जाए, सब पनी पातर बने, हमें सबके रदा पर रदा चढ़त बा, मोटात ही। तो कहिए बियाह के बाद भैंस लागत रही से आराम से पनीर फार फार खाए बाटिन, हुए बदनाम कई देथिन। नाही, पनीर ना, ये के हेल्थ बनबे करे। का अपने साथवा घर के मनइया औरो सब तो खात हैं, का हमइन तुइन खाई, मनई सब पनीरिया हमइन तुइन छान के खा ली थे। हम तो पनीर खाबो ना करी, नाम रात की पनीर की सब्जी बनी बा बस। जेकरे जौन सूट करे, जहाँ के दाना कहा थे, एक जगह के दाना सूट करे, जई नैहरे के, जई ससुरे के। का हमरे तोरे ससुरन के दाना सूट? देखा, अब पता ना सही आक ना, लेकिन मने कहा थे जौन बियाह में लावा बहावा जात है, जौन भी जौन देहराती लावा जौन बहावा जात है, कहा थे जौन लावा पहिले पड़ जात, जहाँ जई ससुरे के पड़ जात, ससुरे के दाना लागत, नैहरे के अगर पड़ जात, तो नैहरे के दाना लागत। तो हो सकत हो ससुरे वाले होशियार रहे हों, पहिले बहाए दिए हों। हाँ, ये तो हमरा की जना, तो लेकिन कहीं ना एक हिसाब से ठीक है। मनई तो सोचत हन, हाँ, ससुरे में का सुख बा, मोटान बा। अब पातर रहे होत, मनई ये कहीं एक दुख पड़ा रहत हो ढेर के बिना ना मोटात। हमने बड़की दीदी के कहाँ के दाना लाग रहा, कहाँ के लावा? कहाँ के लावा पड़ा रहा हो। तो से कमजोर है का? हाँ। कैसे कमजोर? ए भाई, हम इनका दवाई देंगे। हाँ, ए, इनके कमैया बदनाम हमका तोका करे रहा थे। हाँ, ऊपर गिर गई, मैं टेढ़ हो मतलब गई। देखे में तू दो जनी तंदुरुस्ती है, मेहनत में हम आई। एक फायदा बा हमरे सब में, जानती है का? अगर जेकरे ऊपर गिर गए, तो ना पाए कुछ देर। अगर एक बात बा, अगर झगड़ा होत, हमका सबका केहू ठेल दी, तो हम सब उठ ना पाऊ, वो गदगदाए देंगे। नहीं, कहते अगर झगड़ा होए, तो मारे के ना सोचे, गिरे के सोचे। आ गिरे बाद, अगर गिरे बाद तो पाँव परे लागिस तोरे, तो का करबू? नहीं, इस तरह। लेकिन एक हाथ मारे तो दबाए। हाँ, जेकर दबाए रहे, ओकर तो कल्याण है। आ तुहिन दू जनी रहो, ओकर ऊपर गिर जाबू तो कोनो बाते ना है, तुहिन दबाने आ, हमरा दू जनी में होत पता ना के दोनों, असल में दोनों जनी वैसे नहीं। तोरे कुन्नू पाए यहाँ। का भा? बाबू मारे का? अच्छा, जो लिपस्टिक ये लगाए। बाबू मारे। का था अगर के लगाई? हमके अपने अम्मी के लगे साइड लगाई। वो अपने आप लगाई से। अपने लगाई होंगे, तब ही आ रही है। आईब्रो वाला पेंसिल ले रही हो, ओके फिनिश कर। सब यहाँ। बाबू तो अगर लगाए बता दिए, मैं कंतर ना लागे। अच्छा, अच्छा, पाए बा। ज्यादा हम सब बिटिया रे डराई जाते हैं, खाते नहीं है, वो डराए ना। देखते मन का ना, एक के लगाई। डराई है, लेकिन उतना वो हिसाब से ना रहे ना, जितना हम सब डरा रहे हैं। तड़का सड़का तैयार की है, आज पनीर बने। और पनीर बने, हमरे सबके टाटी जितना पनीर है, बिन के तू खाए। सब कहा थे पनीर खाए, ज्यादा मोटा आती सब, यही बिना हमरे सबके सब पनीर खाए लो चाहिए। जौन हम सब खाए, उ तोरे देही हमका लागा। मोटाए के नाय बा, हमका हमार खेत दूरी बा। जल्दी, जल्दी। के जाए, गौवन धनवा। इनके खेतो दूरी बा, बिना मोटाते ना है ना, सही बात है। संझा सुबह आवत जात रहत है, इनके कसरत होइ जात है। हाँ, अपने सबका दरिया के जाते खेतो ना जवाई तब वो तो चार परक के दूरी बा, तो खेतन में घरे बना दे। खेतन में आज बस के काटू। तनिक दूरी हो तब हो। ना, अब हेल्थ कुछ कम होए। अब किरण के गए बाद थोड़ा दौड़े वाला काम रहे, मतलब दौड़े वाला ओसना रहे, लेकिन कुछ आ गए जिम्मेदारी। बूढ़ा हमरे संभाल लेंगे, संभाल लेंगे। बूढ़ा संभाल लेंगे, बाबू जो निके बोए हैं, उ कन्या कह लेंगे तो का होए, सब वहीं भी व्यस्त रहिए। तोरे पीछे केतना गदेला बाटेन। गदेला के लाइन लाग गया, जौनी कहीं जा ना, मनई सोचत हुइया कौने घरे गदेला है। जा, गदेलन से सब मनई जान गयो, इनके बियाह निचकाई गयो। हाँ, तो मगर ई बार हम सब हियाँ सुआ रोडवा में बैठत रहित, जे मनई देखत ह, हाँ, बियाह निचकान आ, तो क्यों लगाई सुन के, अपने आप लगाई नहीं। आ गुन्नू। गुन्नू, आवा जल्दी, चिच्ची गई। दौड़ के आ बिट्टी। उनके चप्पलवा देख। छोट चप्पल पहने गलत है, बड़ा चप्पल नहीं गलत। गुन्नू, जल्दी आवा। जल्दी आवा, लाइटर होने लगा है। अरे उठाओ, उठाओ, उठाओ जल्दी। बड़ा चप्पल पहने आई है बिना दबाए। हाँ? अपने चलत रही, अपने दबाए दी गोड़े। 5 बज गए, नहीं चली खेते बने के। रहे तक कर। हाँ, 5 बज गए। 5 बज गए, चली अगियो बारी नहीं का फिर। चलबू, कल इतना टाइम और काम रहे, बांस वांस गड़े। हाँ, कल तारो तीरे तो जाए, पहले दिन ना। बसवा गड़े, तारा तीरे जाए, कोई कुटना हो। कुटना कल ना हुआ। कुटना बांस गड़ा तब वो तेलवाई आटे ना। हाँ, कुटना होए, जान गए, जौन कोथला खून जाते ना। हाँ। खून ना जात, कूटा जात। उहे मुसरवा ला। हाँ, उ होए, उ हाँ। तेलवाई। हियाँ बिट्टी। के लगाइस लिपस्टिक, क्या बिट्टू? हैं? हम लगाए हैं। हमरे बाप से हमन के मरवाई देब। क्या लगाया? तू लगाया? अच्छा, हम तो लगाए नहीं, तोहरे के लगाइस, हियाँ के लगाइस? अब भाई हम खून दे तो का हम लगाए कि अप्पे अप्पे लगाओ? के लगाइस बताओ? अप्पे अप्पे? बाबू मारेन है? बाबू कहाँ मारेन गुन्नू? का मारेन? मेहंदी लगावत रहू? का मारेन बाबू? पिटिया में? भले खूनी गऊ। जा बुआ के मार के बताओ कैसे मारेन बाबू। बुआ के ना मार के बताओ बू। हम तो झाड़ू पाई गए। चल, अब रिश्तेदार आवे वाले सब आउगा है ना। हम दू जनी आई गई, कोई आई गए आपके रिश्तेदार। इनके मतलब बहनी रे आई इनके बहनी घरे आई गए, बहनी भैया आई गए, दू बहनी दू भैया इनके आई गए हैं, उनके दू दीदी आई गए हैं, और के बाबू के दीदी आई गए हैं। और क्या भाई, और रिश्तेदारे अब अपना ना ओकर जहाँ सब साफ कर देवा। दिन भर भले हैं, स्वामी जी हमें ना। हल्दी कहाँ है? हल्दी में कोनो चांस ना है।